अरे दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना हो। तोहरे फिकिरिए भइली गलल बतासा, नशा छोड़बा कि ना हो। तोहरे फिकिरिए भइली गलल बतासा, नशा छोड़बा कि ना हो। अरे दादा, बहुत देख लिहन तोहाँ गलल बतासा, कौनो ओर से तो लागत नाई हू। हे भगवान, अइसन सूखल छोहारा तो देखबे नाई करेन। हाय, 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 हाय। अरे कवन कवन गाना चलाए दिहिस है, कुछ अपने मेर के गाओ ना, छाँट के। आए हम उपहर गाई थे, जौन महीना में चार दिन तू ऐंठा रहा तो खाना खाए खाती। जौन कहा लो, "नाई खाब, नाई खाब, नाई खाब।" न जानी काज केकर सीख लिए हो तू। हमें लागत है मनीष के अम्मा के सीख लिए हो। मनीष के अम्मा? वह काव किहे ही? अरे दादा, ना पूछो उनके गति। उनके जैसन मनई तो यह दुनिया में केहू के नहीं है, भगवान न दिहे हैं। मारे हैं घड़ा भर के भूज के धरे हैं। वनही के लगे आज एक महीना से तुहें देखी थे, वनही लगे उठत बैठत। वनही घरे तू जात हो आजकल। और हमें लागत है वनही सीख के तू आए हो। नाही यार, मने हम बूढ़ पुरनिया के मनई के लगे बैठब यार। अरे उनके बड़की पतोहिया के लगा बैठत रहन। अच्छा, अब समझ में आए। तब तो वो और कलाकार हैं। अरे उनके कम कला छला नहीं है, बहुत कला है। अरे तो हम कलाकारे के लगे बैठब ना, बूढ़ पुरनिया मनई के लगे बैठ के हम का करब? अरे तो वो मेर कलाकार नहीं ही, वो मेर कलाकार ही। अरे तो कलाकार ना होत तो उनके घरे गुजर बसर होते? जैसे सास वैसे पतोह, एकदम। अरे बड़की तो हइये ही, छोटकी और कातिल है। कातिल है? मने केकर कत्ल कइ दिहिस बेचारी? केहू किहिस उहिस नाई है, लेकिन उनके घरे बहुत ना जावा आवा करो, जानियो, ना उठो बैठो। हमें उनके घर के मनई एक्को ठीक नाई है। अरे चला जात रहन, चाय पानी होइ जात रहा, दुख दर्द आपन बैठ के बताए देत रहिन, मन मनसायन होइ जात रहा, दुख तकलीफ बताए देत रहिन। और ऐसे चला जात रहन सत्यार, और का करी भाई? नहीं, नहीं तो केहू घरे जाओ ना, जानो कि नहीं? चलो हाथ गोड़ धो, भीतर खाना दे। हमहू खाना खाबे। हाँ, तो जब तहू खाना खाबे, तो उन्हें कौन बात है? चल तहू हाथ गोड़ धोए ले, मनई धारण चल बैठ के खाई ले। खाई लो कल्लू, नीक ऊक बना नाई है, को आज काव कही। नून भात है खाली। हम नूने भात खाबे। देखत हो भैया, अबहीं कल्हियाँ देखेन है दुलारे खेतवा में से बड़की अम्मा मारे कुछ साग खोंट के लेके आई हैं। बथुआ, पालक, लहसुन के पाती, धनिया के पाती, सरसों के साग देखेन है खोंट के लेके आई हैं, तड़का दे के छौंक के बनाई हैं एकदम बढ़िया तड़कता भड़कता। और ऊपर से भुजिया भात बनाई हैं। अब तौने पिए का कहत है, नून भात बना बाय। अच्छा हे कलुआ हे, चल हाथ गोड़ धो, खाना खा चल। बड़की अम्मा कौन मेर बनाई है सगवा, जानी नाई परत है अम्मा, एकदम पनिहा पनिहा है। सबके पसंद के नाई बनाए मिली जानियो। एक जने कहिए झूरे बनाओ, एक जने कहिए पनिहे बनाओ, एक जने कहिए भात खड़बिड़हा बनाओ, एक जने कहिए गिल्ला बनाओ। कै मेर बनाए पाए वही? हमरे पसंद का तो तू जिंदगी में नाई कहियो बनाए होबू। हम कही थे नून तनी तेज राखो, तीत राखो, लेकिन जिंदगी में नाई तू करे होबू। मने ई बताओ, जब कलुओ खाए के रहत है, तब बताओ कैसे तीत कई देई? तुहें अपना ही ले बाय खाली, दूसरे केहू चिंता तो है नहीं। मने तीत कई देबे तो सू सू करी कि नाई करी? हाँ बड़की अम्मा, खाली सू सू करे नाई काम चली। सुबेरवा जब लोटवा लेके जाओ ना, तब पता चलत है कितना तीत खाए रहन। सारे नहीं कहे, ये खाते में कुल लोटा पोटा लेके जाए, कहबो ये कुल। अरे जिज्जी, अबहीं तो खाना खात ही जून होई गए। अरे बहिनी, काव कही, जनते ही तोहरे लोग के संगरिया बैठ के तुलसी जी के पूजा करत रहन। आज विदाई उदाई रहा, अब इहे शुक्र मनाओ कि खनवा हम बनाए लिए रहन पहिले, नाई तो बहिनी खाए के नसीब नाई होत। आज हम तो जानित है। नाई जिज्जी, बड़ा नीक करियो, नाई आज हमरो खाए के नसीब नाई होत। अरे हमरे नीक किहे तोहार कौन नसीब चरचराए के भाई? नाही जिज्जी, ऐसन रहा ना कि बनाए नाई पाए रहन हम, तो तोहरे यहाँ बना है तो हमें कौन दिक्कत है जिज्जी? नहीं नहीं, तुहें कौन दिक्कत है? दिक्कत तो ओका होई जेकरे यहाँ तू खाबो। भतार काटो नहीं कहे, बनावे के दाई कहियो नहीं है, खाए के दाई गति रही पहुँची रहा थी। अब ऊपर से चाहे जौन हो ना जिज्जी, ऊपर से चाहे जौन स्वभाव हो, लेकिन अंदरवा तोहरे कूट कूट के मीठ एकदम स्वभाव भरा है हमार बड़की जिज्जी। अब वह नारियल जानो हमार बड़की जिज्जी, ऊपर से चाहे जतना पोड़ हो, लेकिन अंदरवा से एकदम नरम है एकदम। अंदरवा एकदम मिठास है और पनिये है। वैसे हमार बड़की जिज्जी बोलबू तू चाहे जतना, लेकिन खनवा देबू, कहबू हले चले खाए ले। ले भतरा काटी। तोरे इतना बेशरम तो हम कहूँ नाई देखने भतरा काटी, दखिनहिया। अरे बड़की जिज्जी, ऊपर से चाहे जितना गरियाओ ना, लेकिन अंदर में तो इहे कहत हो, आई जाए भतरा काटी खाई ले, तो एक और तो ठीक रहा। एक काम करा करो दखिनहा ना, जब तोहरे महतारी पूत के यहीं खाए के है ना, तो बुढ़ऊ ना गोहराए लावा करो यहीं, एक मनई कत्ती का खाना वाना बनैबू। अरे बहुत बढ़िया करी हमार जिज्जी। जरे जाए हमरे अकिलिये में नाई आए कि वनहू चली टेकाए लेके चली, बहुत बढ़िया सोची बड़की जिज्जी। आय, का कहती हो? अरे वह बुढ़ौनो के कातरी टेका के लावा करी बड़की जिज्जी, एक और खाए ली मनहू और काव। अब लेकिन जिज्जी, आज वन्हे नाई टेका के लाए पाएन, तो हम खाए ली थई, और उनके टिफिन पैक कर दो, लिहे जाई दे दी, खाए ली हैं। ना, ना हो दखिनहा, टिफिन ना पैक कराओ, हम आए गए यहीं, हमहू आज खाए ली थे। ओहो, बढ़िया बा भैया, हम इकट्ठे थरियो में लइ लिहन, हमार तो नाई कम परी। मोटका काम जाने चाहे मोटका जाने, अब अकेले खाए और चाहे बांट दे गौवा भरे में। लेकिन बड़की जिज्जी, एक बात है, बड़े जन के सैगरे खाना बनावे पड़ी और इनके जियरे बड़ी सांसत है। का हो फलाने, का हो? अब हम जाइत है वृंदावन, वहीं राधे राधे जपब और वहीं ठीक है। काहे? कृष्णा कृष्णा जपबो त तहार कुछ चला जाई? भैया देखत हो, अगर मर्द मर के स्वर्ग में चला जाए ना, तबो ये कहिहैं कि बस अप्सरे देखे गए रहो, वह अप्सरा नाचत ही, वही कति तू गए हो। पाप कइ लीन करो थोरे के। अरे जिज्जी, सुखे भैया आवत बाटे। अरे काट के कर गए रही, सहादा आधा कटवा के साइकिल बनवाए दी, बस चलो हमहू औते हई। अइसन है ना, सभे खाई ले तो ठीक है, लेकिन ओका सारे खाना वाना दिए लायक ठीक नाई है। वो खातो है सार और झगड़ो लगावत है। काहे? सबसे बेकार सुखे हैं? काहे न बेकार रहे? हाँ, सारी बतिया बताए देत है। बड़की अम्मा, एक दिन बड़के बप्पा कहत रहे ना कि सुखे हमरे घरे अइहें जइहें तो हम आपन घर छोड़ दियब। जाते नहीं छोड़ दें, जाए कहूँ देश विदेश जाए कमाए। तो भैया वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो। बस्ती कार्टून 706 के हमरे सब्सक्राइब जरूर करो और खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो। कलुआ तहूँ भैया बाबू लोग से कहि दे चैनलवा सब्सक्राइब कइ लिया। हाँ भैया, तोहरे लोग से बड़ी शिकायत है, कमेंट नाई करते हो और वो चैनल के सब्सक्राइब नाई करते हो। तनी सब्सक्राइब वब्सक्राइब कइ लिया करो, ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे कत्ती बस्ती कार्टून 706। तो खुश रहो, मस्त रहो और हमरे बस्ती कार्टून 706 फैमिली के सब लाइक करो, कमेंट करो, शेयर करो दबाई के और मजा करो। फिर मिलब एक ठो नया वीडियो लेके। बहुत बहुत धन्यवाद।